मम्मी हो। का? आज ना हम बहुत ज्यादा दुखी है। काहे के? आज हम सपना देखे रहे ना, हमसे सपने में कनिकी आए के कहेस कि तोहार मम्मी तोहे अब कम माने लगी हैं। हाँ, तोहार मम्मी तोहे कम माने लगी ना? हाँ। तो कहो बहिनी, ना यह हमार बिटिया बा, ना हमार पतोह बड़की बा। जेतना माला फूल होता तोहे चढ़ावत है, कैसे कहि दिहू कि हम नहीं मानत है? कौने चीज में तू देखू कि हम मम्मी नहीं मानत है? मम्मी, पहिले जितना मानत रहू उतना अब नाई मानतू। अच्छा, बीए हम तोहई करवावा पढ़त रहू। हाँ। नैहरे तोहई हम कई दिन बदे विदा करत हई, 12-13 साल बदे जा होई गया। नाई विदा करतू मम्मी, लेकिन लड़िका लपाड़ी लेके चली जातू त हम आप का मन ही न लागत घरे में, वह के नहीं मन करत है। मन लड़िकन बिना नाई मन लगते ना, हमरे बिना लग जात है ना। नाही बहिनी, लड़िका तुहू हऊ, लड़िका है, कैसे कह दे? पहिले हम ही मम्मी, तब लड़िकन। हाँ, तो ठीक बा, पहिले तू हऊ तब लड़िका है, तो कैसे कह दू कि मम्मी मनतिन नाही? मानत हू मम्मी हमें। नाही, गाँव के मानित हऊ तू, तो माने के के जाबे? पक्का ना मम्मी? तब का? अच्छा, कह दे, "I miss you Monu." अच्छा, हम कह देते, "I miss you mummy, तोहरे बिना सच्ची नाई मन लगता है हमार।"